न जनी कौन दशा हमरे बच्चे को होत होई दादा, जीव लाग रहा था हरदम, का करी हम। अरे का करत थी चाची? आओ दखिनहा, आओ बैठो। अरे बैठो हो दखिनहा, इहे भरुआ मरचा भरत रहन, वहरिया देखते ही सौरी औरी परी गए रहा घर मा, तो नाई भर पाए रहन, तो हम कहन लाओ पीछे भर डारी, थोरे भर दी। आ नीक करियो चाची, हमरे तो खटइये नाई रहा, का करी। एक दिना गए रहन बड़की जिज्जी का भराई दिहन तो थोरे चार ठू दई दिहे रही चीखे चाखे का। अच्छा बैठो, अरे हमसे कहे होती तो दई दी, थोरे धरे रहन खटइया। हमार चाची राम दे गौ किरिया किरिया खा कही था, तनिको नाई दिमागवा मा कि तुहसे मांगे ली। अरे हमरे जेठानी के नैहरे से आए रहा वनहु भरी, अब भाई आए रहा वो तुतलहवा भाईवा वनका वका बान्हि के गठरी दीही। मार चाची, अरे उ मेहरारू एक हटुआ के नाई कहिस कि चार ठू तुहु चीख चाख लियो। अरे जेठाना हमरे। अरे भली बा पहिले कहियो नाई, नाई दई दी खटइया, तुहू का दई देन उठाए के निरहोरे के माई का थोरे के बचा रहा। ए चाची, बहिनी नाई देखात ही, जुगुर छल्ला बहिनी। किए बहिनी गई नाई, कल्हिया गई रतिया मा। अहिरिया मोरी मैया, तनिको नाई जानी पायन जुगुर छल्ला बहिनी चली गई। मनिया बताओ, ई सोचे रहन एक सेट कपड़ा दई दिया बाय बिटियावा भाई बाय, और रुपया पैसा कुछ दई दीत। अरे भैया का छुट्टी नाई रहा ऑफिसिया से, का कराए, तो रतिया के छुट्टी पाए तो चला आए आना है। पहलवे दिन ठेकनवा धरा रहा, लेकिन तो ई नाई पता रहा कि कब उन्हें छुट्टी रही, मौका रही। बताओ मनिया चाची, का बताई, हमारा तो करियजा खुरचे लाग सोची के, भेटायो नाई पायन। अरे वाह चाची, का भरुआ मरचा भरावत ही दखिनहा, हमें नाई बतायु हो। आओ ललका, आओ बैठो। अरे भली भाई, हम भरुआ मरचा नाई भरावे आ है चाची, अपन भरी वरी भई तो हम पहुँचे न है। अच्छा, हम तो जानी भरावे बैठी हो, बुलाए रही चाची तू है, उहे मसलवा देखी थे बढ़ा है तो जानी अभी भरबू। नाही हो, ई जौन मसलवा बढ़ा बा, एका खूनन बूकेन है, कलौजी अलौजी बनावा करब, डब्बा में भर के धई दे, थोरे थोरे जहिया कलौजी अलौजी खाए के मन कही, तहिया अपन भरी डारा करब। और कहो हो ललका? ठीक है हमार चाची, अपन बताई है ही बिटिया खेलाव के मारा आए रहन। अरे जब से खेलावे लागन हिक्के लाग गए ही, बड़ा मुँह लागल लाला के। कहाँ है जुगुर छल्ला बहिनी, देती थोड़े खेलाई लीत। कहलियो, यही मारा तो हमहू आए रहन कि जाई खेलाई ली। गई जुगुर छल्ला बहिनी। अरे कब हो? जानी नाई पायन। कब गई जुगुर छल्ला बहिनी? अरे रतिये मा गई। या चाची मने बतायु नाई, एक सेट कपड़ा वपड़ा दई दिहे होइत बिटियावा का। अरे भैया का ऑफिस से फोनवा आया है तो का करी, अब नौकरिया चकरिया मनई हुआ अपने टाइम से लई जाई है, कौनो वैसन मनई तो हुआ नाई। आनन फानन मा लइके चला गए दिना तो एक हफ्ता पहलवे धरा रहा, तो तैयारिया कुल कई ले रहन, सब सामान लई आए रहन, लेकिन कहे रहे जब मौका पाई बचक के माई जावा ना, यही से तोहरे लोग नाई जान पायु का करी। बताओ मने का बताई दादा, बड़ा उहत है हो सुनी काय। ए चाची, तू तो बड़ा पीछा भरुआ मरचा भरत हियो। खप जुटी ही ललका दखिनहा भरवावे। आवो जीजी, दादा केहू के देखातो नाहीं कि भरी के फिट ही। आज लागत है सज्जनी का काम खतम होई गा है, सभे सत्तियार हियो। बताओ बहिनी चली गई तो सभे एक्का लागे सत्तियार होई गई, नाहीं तो एक्का अक्की कावत रहियो। अरे चाची, अबहिन यह कुल काम धाम निपटायन कहन जाई लाला खेलाई ली। गेदहरी गेदहरा घर में नाई है तो बड़ा शौक लागत है खेलावे का। हाँ, छोट मोट लड़के बड़ा नीक लागत है। आई हई जुगुर छल्ला बहिनी गई लइके, का खेलैबू? इया दादा, कहो चाची, ई कब चली गई बहिनी? अब बताओ मने, ना कुछ लिहन ना दिहन, ऐसा नाई नीक लागत। एक टोक बताई दिया कर रहा चाची तू है। अरे हाँ, बताए तो देही के रहा, लेकिन अब का करिए, चक्के मा आए और रात का समय रहा, सब सूतत रही, नौकरी चाकरी वाले मनई हुए, अपने टाइम पर आने आए रहे। अरे जीजी, जुगुर छल्ला बहिनी काव कही है दादा कि खाली काहे भरे भौजाई बनी ही सब है। नाही, कुल वे नाई कही है, चला बादी में लई दई लिहो सब जनी। ई चाची अब भरत ही मरचवा। हाँ, का करी, वही बीच सौरिया परि गए रहा, नाई टाइम मिलत कहे न बे भरी डारी। हे लाला का, तनी लगौती हो जुगुर छल्ला बहिनी लगे फोन, तनिक भरवन के बोलिया सुन लीत। हे हाँ फुरे हो ललका जीजी, तू लगाओ, हमरे तो मोबाइलिया में पैसा वही नाई है। आ का जनी खाली होई है कि नाई कहो चाची, अब लगाई दी फोन, कामे धामे में फंसी हुआ है। अरे नहीं लगाओ, अगर सत्यार होई है तो उठाई है। अच्छा लगाई थे, क्यों जनी बोले ना। Hello, hello, hello. हाँ हेलो, कौन बोल रही हैं? अरे बहिनी, हम ललका भौजी बोलत बाटी। अच्छा भौजी, हम सोचनी कि कौनो सहेली वहेली का फोन हो शहर वाली हमरे। हे, तब तो शहर मेर भसवा बोली है, सोची कौनो शहर के सहेली का फोन आई का। नाही बहिनी, शहर वहर के नाई होई दादा, तोहर ही गौंवा क होई। अरे भौजी, उ तमाम सहेली है ना शहर का हमार, यहाँ के मने यहर का, वहर के नाई, ससुरारी कोर का सहेली लोग शहर का है तमाम जनी, तो जानी वनही लोग हो, तब कहन हेलो कवन। हाँ, हाँ बहिनी, समझेन, समझेन। और कहो भौजी लोग, हाल चाल अच्छे है सब जनी? हाँ बहिनी, ये तोहरे ही घरा हमरे लोग आ है, तहार अम्मा भरुआ मरचा भरत बाटी। अम्मा तो और परेशान रहत ही, का करे मरचा वरचा भरे लागी, वैसे ना उनका तबियत ठीक रहत, हरदम मूड़ पिरावा करत है। अरे के जाने तू ही करती भरत हो, जेकरे बिटिया उटिया रहली ते ज्यादा बेमत करत रहत है ना। हे बहिनी, बिटियावा ठीक ठाक बा? हाँ, हाँ, भौजी, बिटियावा ठीक बा, हरदम अपने दादी लगे रहत ही। अरे, यह देखी ना, हाँ, भौजी बैठी ही, बतुआई लो बहिनी। ई सब जनी दादा, हंसी लागत है हमरे, इकट्ठे है उ का? हाँ, हाँ, बहिनी, बड़की जिज्जी, दखिनहा, हम, चाची, सभई इकट्ठा है, तोहरे ही घर आए रहन लाला का खेलावे को मारा, तो पता चला बहिनी कि तू रतिये मा चली गयू। अरे भौजी, तो जानत ही इतनी बड़ी नौकरी करत है, ऑफिस का काम रहत है, जब छुट्टी पइहैं तो आने अइहैं, बताए नाई रहन। अब नौकरी चाकरी ना करतैं, जैसे सबका मरद रहत हैं वैसे रहतैं, तो चाहे जब आने उते भेटाई लेती सब है हमसे। बाकिल तो सबके दांज थोड़ी ना है, जब हम नौकरिया चकरिया मरद पा है तो सबके दांज थोड़ी ना है। हाँ, हाँ बहिनी, तब का, सही कहा थियू। अरे हलो, एक टोक दखिनहा से बतुआ लो, हमरे वरिया मुहा कैली ही। बोलो हो दखिनहा, ऐसे बोलो, हम फोनवा लगाए हैं, ऐसे बोलो। हाँ बहिनी। अरे दखिनहा भौजी, नमस्ते। सुखी रहो बहिनी, और अच्छे हइयो? बूढ़ा उढ़ा तहार ठीक ही? अब भैया गए ऑफिस? हाँ, हाँ भौजी, बूढ़ा ठीक ही, नातिन पाई गई, दादा मारे खुशी के वही अमात नाई ही। अब भैया गए ऑफिस। अच्छा बहिनी, हाल चाल मिली के चला, हमरे लोग का जीव लाग रहा, का करा जाए? अरे बड़कियो भौजी से तनी भर बात कराए दियो हो ललका भौजी। हाँ, हाँ बहिनी, कराई था। हेलो, हेलो, हाँ, लागत है कटी गए। कटी गए हो जिज्जी? नहीं, नहीं बहिनी, नहीं कटा है, बोलो। हाँ, बड़की भौजी नमस्ते। सुखी रहो बहिनी, सुखी रहो, जूड़ सूत ही बाती रहो। और कहो हाल चाल बहिनी, चली गयू बताओ अचक्के मा। हमरे लोग तीनों जनी कपड़ा लत्ता खरीद के बिटिया करती धरिया रहन, न एको रुपया पैसा दे पायन। यह मेर चली गयू अचक्के में, सुनेन तो हवा होई गयन। अरे चला भौजी, बाद मा लिहो दिहो, ओकर कवन बात है, जनते ही ऑफिस वाले मनई हैं। नाही बहिनी, छोट होई जाई कपड़वा, केहू जाई वाई तो भेजवाई दियब नहीं। अरे का केहू जाई वाई, वहीं अम्मा का हमरे दई दिहो, कहियो हमार बप्पा अइहैं तो लिहे अइहैं। हाँ बहिनी, इहो ठीक है, अम्मे लगा दई दियब तोहरे। और बहिनी, खाना पानी होई गए? अरे भौजी, अबहीं सब नाश्ता पानी करे रहे, अब 1 बजे दुपहरिया का लंच कई जाई, लंच। हमरे लोग तो बहिनी माजन, सैतन, बनायन, खवायन, सबका कुल काम कुरमुन्नन कई के, और यह आयन कि चली लाला खेलाई, तो पता चला तू हइये नाई हियो। अब तोहरे लोग का भौजी लोग एक्के लागे खाना पानी बनाई लो, खाई लो, काम खतम। और हमरे लोग के चाह 10 दाई बनत है, नाश्ता पानी कई जात है, तब के दुपहरिया का लंच कई जाई और रात मा डिनर। और जानत ही बड़की भौजी, इससे पहिले सबेरवा ब्रेकफास्ट कई गा है। अरे हमारे बहिनी जुगुर छल्ला तहार एको बतिया नाई समझी था। अरे भौजी, तो हिंग्लिश लगाए लगाए बोली थे तो कैसे समझबू? हाँ तो बहिनी उ है। अच्छा भौजी रखो ना, उनका ऑफिस से फोन आवत है, सुन ली काव कहत है। दादा वो तो जब से आन दिना भरे में अपने ऑफिसिया से 10 दाई तो फोन लगावत है हमरे लगे। अच्छा, अच्छा बहिनी, बतुआ लो भैया से। हाँ भौजी, नमस्ते। सुखी रहो बहिनी। केतनी सुखी है जुगुर छल्ला बहिनी अपने घरे दुआरे नहीं। हाँ, तब का रे बिटिया बेटारो अपने घरे सुखी रहा तब नीक है। हे जीजी, तोहरे लोग बैठो, हम जाई था ना, हमरे छता पे रामदाना फैलावा है पीटे खाए। अब भली भा हमरे तो धनिया फैलावा है पीटे खा हो। हे तो सबका काम है तो कहूँ हम सत्या रही दादा, चलो हमहूँ अपन काम धाम देखी, हमरे तो बाकला झुरवावत ही बूढ़ा पीटे खाए। ए चाची, चली था हमरे लोग ना अब दूसरे घरी फिर आइब। देखा तो दखिनहा चिंता के मारे मरी जात हो, बिटिया बड़ाई करे डारत ही। हाँ तब का। चली था चाची हमरे लोग। हाँ, हाँ, चलो अपन काम धाम निपटाए लो सब जनी, तब फिर आयो।